का ठेला लगा है अकेला, आइए खरीदिए केला और खाइए, फिर रात भर कीजिएगा खेला। कल्लू का केला, आइए, रखा हुआ है ठेला। ए, कभी 10 का दिया रे, कभी 20 का दिया रे, कभी 30 का दिया रे, आया केला, केला दिया रे। आइए, आइए, ठेला है हमारा, 10 का है 12। आइए, आइए, ठेला है हमारा, 10 का 12। लीजिए केला, खाइए खूब ठेला। आइए, आइए। कौनो ग्राहक नहीं दिखात है भाई, लगत बा केहू मेला में आए नहीं बाटे। एक तो मेला में लोग केला कम खात ही, हमहू केला के दुकान लगाए लिए। एसे अच्छा चाय पकौड़ी के लगाए होइत तो ठीक रहन। ए, 10 का 12, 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 10 का 12। ए ठेला, चल इधर आ। का होई गवा साहेब, कौनो गलती होई गई का? लाइसेंस? अरे साहेब, ठेला गाड़ी के के लाइसेंस लेके चलत है? महाकुंभ के मेला में यहू के लाइसेंस होत है। अच्छा अच्छा साहेब, कागज। हम सोचे ड्राइवरी लाइसेंस मांगत है। हा हा हा। ये डंडा देख रहे हो ना, पिछवाड़े पर पड़ गया तो बत्तीसी बाहर आ जाएगी, हा हा करोगे। हमको जानते नहीं हो? मेरा नाम है चुलबुल पांडे। अब मस्ती करोगे तो पड़ेंगे पिछवाड़े पे डंडे। साहब, सब बना बा, ठेला पर लई आवत ही। ले साहब, देख ले। हाँ, तेरा कागज पत्तर तो कंप्लीट है, लेकिन चालान कटेगा। ऊ काहे साहेब? ये जो प्लास्टिक के थैली में भर के रखा है कागज, और क्या? तुझको पता नहीं है, मेले में प्रदूषण को रोकने के लिए प्लास्टिक के थैली को बैन किया गया है। साहेब, हमका नहीं पता रहन, छोड़ दें। साहेब कहत है कुछ लइके छोड़ देते हैं। चुप! पुलिस वाले को रिश्वत देता है, हाँ? रिश्वत देने के जुर्म में तुझको अंदर डाल देता हूँ। अरे साहब, गरीब आदमी है, कमाए खाए द्या। ठीक है, पहली बार है, छोड़ रहा हूँ। और हाँ, ये ठेला एक जगह लगा के बेचना, घूमना नहीं है, तेरा मार्केट नहीं है, ये महाकुंभ है, यहाँ नियम कानून से होगा। ठीक बा साहेब। अरे साहब, केला ले जाएं। मैं केला नहीं खाता हूँ। कमाल के बात है, पुलिस वाले होके केला नहीं खाते। सुने, पुलिस वाला दंड पेले के बाद बहुत केला खाते हैं ताकि शरीर बने। पुलिस वाले से जबान लगाने के चक्कर में धारा 370 लगा दूंगा। ई कौन धारा है? ई तो कश्मीर में लगी रही। लगत पुलिस वाला कम पढ़े लिखे बा। 10 के 12, 10 के 12, 10 के 12। अरे कल्लू बेटवा, का होत बा? अरे बड़के पापा, जलेबी बेचत ही। हैं? लेकिन ई तो केला का ठेला है। जब देखत हा का बकची करत हा? कुछ लेबा ओबा कि बस आइन हा हमार मजाक उड़ावे? नाही, मजाक उजाक उड़ावे नाही बेटवा, तू बढ़िया काम करत हा। कुंभ मेला में तू दुकान डाल दिया, बढ़िया बिक्री होई, पैसा वैसा कमा लिहा, बियाहे के खर्चा बर्चा निकल जाई। इहूँ आइ गया ज्ञान दे, तोहार नाम तो ज्ञानचंद होए चाही। बढ़िया बात बतावा तो केहू मनबे नहीं करत। और बतावा बेटवा कल्लू, कैसन बा हियाँ रहन सहन तोहार? अरे हियाँ जब से ही मजा मजा बा, खूब गंगा नहाई थी, खूब पाप धोई थी। तोहसे ई सब ना होई, तू यही करा। यही पे तोहका एक ही कविता सुनावत ही। सुनावा, बढ़िया लागे तो ठीक बा, नाहीं तो फिर केला के छिलका ही फेंक के मारब। अबई गदेला बाड़े, अबई गदेला बाड़े ना, बेचा महाकुंभ में केला, अबई गदेला बाड़े ना। अबई गदेला बाड़े, अबई गदेला बाड़े ना, बेचा महाकुंभ में केला, अबई गदेला बाड़े ना। हमार बियाह सियाह भा होत, दुइ चार लड़के होते, और तू हमका गदेले समझत हा? गुस्सा जिन कल्लू बेटवा, धंधा करा, धंधे पे ध्यान दे। तुहूँ आइ गया, तोहका तहीं गंगा जी में रात भर भिगोए के रखी ना, तो जैसे छुहारा फूल आवत वैसे फूल आवत है, सुखाना आई में। कल्लू बेटवा, बदतमीजी नाही, ई महाकुंभ है, हाँ? अरे मर्दवा, तो महाकुंभ है तो तू गलत बात बोलेबा तो हम सुन लेब का? जवन सच्चाई है, सच्चाई है। कल्लू बेटवा, धंधे पे ध्यान दे। वैसे तू सबे आए काहे यहाँ? हम सबे आए ही मेला घूमे। कल्लू बेटवा, ठंडी में केला ये फल के बिक्री होई होई ना। एक काम करा, चाहे के दुकान डाल ला और पकौड़ी के। अभी ना हो पाई बड़के पप्पा, पहले बतावे के रहा ना, लाइसेंस बन गया बेकर। का बे ठेलवा के लाइसेंस बना था? दुकान रखे के लाइसेंस बनावा चाहिए, और के था के? अच्छा अच्छा, हम कही ठेलवा के बनत का लाइसेंस भैया, हम तो डेराइ गए। अबहीं आए पुलिस वाला, जांच पड़ताल कइके गवा कागज पत्तर, बहुत सावधानी बरते बाटे। हाँ, सुरक्षा का कड़ा इंतजाम बा कि बाहरी ना घुस पावे मेला में। कलुआ, का बेचत है रे? अमृति जलेबी बेचत बाटे, ले ले दुई दोना हुर ले, और का। लेकिन ई ठेलवा पे तो केला और संतरा रखे बा। जब दुन्नो अखिया से सोझे फरियाद में इतना बड़ा बड़ा केला संतरा, तब का पूछत या? अरे पूछ लिया तो कौन गलती होई गई? जब अमृति के नाम लइन लिए है तो चला वहीं बनवा पे खियाई दा। तोका खाए के अलावा कुछ और सूझा था? तैं पहले गंगा स्नान कइ लेई, बड़े हनुमान जी के दर्शन कइ लेई बनवा पे, फिर संगम तट पे जाई, आरती वारती कइ लेई, बाबा जी आए हैं, तने आशीर्वाद लइ लेई, खाए के तो जिंदगी भर बे। सुना झिनकू के बप्पा, पहिले पेट पूजा, फिर काम दूजा। अबे तो तोर भगवान सुनबे नहीं करतेन। हमारे दुकान के सामने लड़ाई मत कीजिए, दुकान से हट के लड़ाई कीजिए, ग्राहक को आने दीजिए। ए कलुआ, ढेर के बिजनेसमैन बन के बकैची मत कर, नहीं अउबे गौने में एक महीना बाद, तो वही तोर सारा हिसाब किताब कई देब। क्या हो रहा है यहाँ पे? क्यों भीड़ लगाए हो? हाँ, सामान खरीदना हो खरीदो, नहीं चलते फिरते रहो। साहब, ये हमरे दुकान के सामने झगड़ा करत है। क्यों, ये सही कह रहा है ठेला वाला? साहेब, ये जबरदस्ती हमका केला देत हैं ठंडी में। कहत है हमार गला खराब होइ जाए, कहत है निपुर जा, हमसे मतलब ना है, लेकिन खरीद के जा। क्यों बे ठेला वाले, जबरदस्ती करता है? चल थाने में। अरे नहीं साहेब, ये हमरे बड़का पप्पा हैं, बहुत हमका ज्ञान देत रहन, उहे दुई आखर कह दिया, हमरे बड़की माई से लड़त हैं। ए साहेब, हम लोग सब गाँव देश के घरे दुआरे के हई, तनी छोटी छोटी नोक झोंक होत रहत है, जाए दी। ये सब यहाँ नहीं चलेगा, यहाँ नियम कानून के अनुसार चलना पड़ेगा। हाँ, गाँव का झगड़ा, घर का झगड़ा यहाँ नहीं चलेगा। अरे साहेब, यह तो कम से समझावत ही, ये लोगन के समझता ही नहीं है। का बताई, घरे दुआरे के झगड़ा लफड़ा यहाँ मेला में शुरू कर दिए बाटेन। अब बतावा, आप ही समझावे अपने डंडा के हिसाब से तो ये समझाई। यहाँ का लेबे आई गई है, यहाँ तो तोरे लायक कुछ है ही नहीं बा। तू चुप रहा, जब देखा तब हमेशा गटर के नाई मुँह खोले रहत है। मुँह आए कि तोहर गटर रहा है। तोसे तो कम्मई खुला रहत है। देखत नहीं है यह कि पूजा पाठ के दुकाना है, सामान रखा बाटे है सब यहीं पूजा पाठ वाला। सोचत है कुछ ले ले घंटी वंटी पूजा पाठ करे बिना। तोका घंटी के का जरूरत है? सबेरे, दुपहरे, साँझे तीन टाइम हमका तो खुदे बजावत रहत है। ऐसे तोर जीव नाई भरा का, जौन अब घंटी लेबे ओका बजौबे? जहाँ देखा वहीं लड़त रहत है। हाँ, तो ऐसे कमावे काहे करत है, झगड़ा करे वाला? का ए बनवारी भैया, यहाँ का लेत हा? घंटा। अरे मर्दवा, कायदे से बोला, पूछत ही प्रेम से का लेत हा? बड़ा बोका आदमी है यार, देखत ना यार, पूजा पाठ के सामान बा, घंटी बा, घंटा बा, हाँ? कहत ही बार बार कि घंटा दूंगा का, तो का गलत सुनात बाटे? अच्छा, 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 सही कहो, यहाँ बड़ा बड़ा घंटा घंटी तो बा, ले लो, ले चले निमिया के पेड़वा के तरह बांध दियो, एक ठो जल चढ़ाए के बाद बजावे में कामे आई। तोरे लाए ठीक बा, तोका बजावे बरे केहू नाई बा ना, हाँ तो लई जतई घंटे बजाए। आ हमरे खिया तो हम हइये है बजावे बरे, तीन टाइम हमका खुदे बजावत हैं, तो घंटा घंटी की जरूरत नाई बा हमरे घरे। ए झिनकू के बप्पा, सुना तनी के हमार बात, कहत हई कि रहई दा, हम हियाँ कुछु ना लेबई, चला वहीं परेड ग्राउंड में और तनी के लड़िकन के खिलौना लई लेबई और हम फुलकी खाई लेबई और चाट और चाउमीन और कचालू खाई लेबई। तेज से बोल, हमसे सुनात नाई बा का बोले है। अच्छी बतिया तो तोका सुनाबे नाही करते, पता नहीं काहे।